ये कुर्सिया में बैठा। नहीं बाबू। बैठा, बैठा। बस, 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 बस। अरे, ये कुर्सिया छोड़ दी, धन्यवाद। तू बाबू, हो रहा। ये तो आधा पागल क्या करा? का? कान कैसे कुर्सी धरे रहा था तू? खड़ा बैठा। आइस नहीं बाबू, का हो? कहाँ? हे भगवान, हमका दुइ ठी बेटवा देहा, एक ठी बहरा देहा, एक ठी आन्हर दे देहा। हमार काम कैसे चले भगवान? ई पियरा पीटे के हमार परी बा। वह बहिरा के कही था कि सुनबे नहीं करत, वह आन्हर कही तो ओकर देखावे नहीं करत। काम कैसे चले भगवान, ये सोच में हम पड़ा ही। जेकर लाल द्या, सही द्या भाई भगवान। इतना बहिर दे दे, गोहराई सुनबे नहीं करत भगवान। का करी हम? हमार कौनो काम ही नहीं हुआ ताकत है। दो ठोरे के मतलब का है भगवान, देखिए यहाँ एक वो आन्हर है, उ कौन बोलावे अउबे नहीं करत, वहीं बैठे रहा तो का करी भगवान? यही चक्कर में हम बड़ा टेंशन है भगवान हमका, हमार काम नहीं हुआ ताकत है मालिक। अब ये सोच में बड़ा है। अब देखा भगवान ने कहा हमार नैया पार करत है। अब जवान होइया हैं भगवान, अब बर बियाह कैसे हो? या बहिर कहा आम तो करा सा मिली, एका कौनो सहूरे नहीं ना। हमाका एक रोटी के सहारा कैसे होए भगवान? एकर बियाह न होए तो कैसे हमार काम चले? वहाँ घर आए ओका, वो कुछ देखात नहीं, अल्ला बल्ला टोवत रहत ही मुँह मुँह जाए के। कही थई तो करा सऊ टोवत था। कैसे भगवान ई पार होए हमार? जेका द्या भगवान सही द्या औलाद। के कहे कि जा गंजी खोदिया, अउ गवा तो बबुए के जर खोदत बैठा रहा है, वो सारा दिन बीत गया। तब फिर हम जौन आटे हेरे निकले गए, देखे कि वह जर खोदत रहा है। हम कहे, "का रे, गंजी खोदत आ?" तो कहे, "हाँ।" हम कहे, "गंजी आ कि जर या खोदत आ?" अरे, तब फिर छोड़ के ओका आए। तो एह तरह औलाद भगवान कैसे काम चले हमार, कुछ समझ आवत नहीं। हे भगवान, ई सार बहिरा जोड़ा है सार, हमका सार ई सार दौता खवावे लियाई गई बहरंटी कान का भाग गए। ई सार बिसहिला जो नहाई ना, ई बहुत गुण के आए, हमका सारवा कहीं गार्डन में बैठाए के गया। सार भाग गवा, कुछ हम समझिन में नहीं आवता है रात को। कहाँ जाई रमुआ के मर्जी बतावल, रमुन एको आदमी नहीं कतौ बोलत बाटे। ई तो साला लागत है कुआं बा का एमन, का करी? कतौ बहराई परबे तो होई गे हमरो, तब तो होई बीती। चली यही टोवत टावत कैसो देखब रमुआ के मर्जी। रमुआ के मर्जी रतवा कौनी मुआ है, यही मत रही। हे राम भाई, हे रमुआ के मर्जी। अलग चकरोटा है का बा? चिक्कन तो देखाती है। हैं? का? ई का? खट्टा खट्टा है। चना है। खेत है चकरोटो होई। वाह, वाह। No, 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 no. ई साला समुद्र है का, एकरे आगे का तो देली नहीं बाटे। बाटे। बाबू! बाबू! भगवान। तो हमारे अंधरवा बेटौना बोला था का? यही में सुनात यह आवाज। अंधरवा बेटौना है का हमार बोलत है, जाई देखी तो। अरे तो ई का, ये का, ये कहाँ गए थे? मुँह। अरे वो नहीं, हमका लइ गए बहिरंठी जो। कहाँ गा बहिरवा? भाग गई बहिरंठी। बतावा। छोड़ दे रहन, हुआँ गार्डन में बैठा दे, हम गिरत परत। बतावा ले। आवत हई हम। ओका आवे तो आज बताई सारे के, का बताई है? के गाड़ फाट गया। हाँ, सारे के मारे बहुत, आज छोड़ दी तो कर, आज मारे बहुत। चला, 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 सारे का आज मार, चला, चला। अरे, हमको कहाँ टोहत है यार? बाहर में बैठा कुर्सी पर, ये कुर्सिया पर बैठा। बस, बस, बाबू। बैठा, बैठा। बस, बस, बैठ जा, बाबू। अरे, अरे, कुर्सिया तोड़ दी है, तू बाबू, अब रहा। ये तो आधर फादर का, चला, उठा। कान कैसे भाई, कुर्सी धरे रहा था तू? खड़ा बैठा। आइस नहीं बाबू, का हो? कहाँ आए भाई, बलाए, आए, आइस नहीं। आए सारे के तो का आज हम मारब बहुत बाबू, हमको बहुत परेशान। हाँ, नहीं हमको भाई। कुकुर काट डावत रहे, जान लो, हमार जान नोच लेने। कहाँ तो चला गया, कुछ समझ में नहीं आवता है। हम कुल हुआ। कहाँ चला जात है? खेते में गिर गए रहे बाबू, हम गाड़ी के बले जान ला, एकदम आवे तो आज ओका बहुत मारी था, आज आवे, हिम्मत बताई तो। हाँ। भाई बलाए, अंचा मंचा काम ही करता है। सारे कुकुर भूकत है का? अरे, अरे, हमारी अब आधा भाई, ये तो हमारी के मार देंगे दोनों। कहाँ बैठे बाबू? अरे, है, ये बैठा है, बैठा। हमका मारता है कुकुर जान के। अरे, हमारी अच्छा, अच्छा। बाबू, ऐसा बैठा। बाबू। हाँ, हम बैठा। कुकुर हमको बहुत परेशान कुकुर नहीं, कुकुरे दिखाता ही है। ओए बाबू, हमरे कनवा में अबे ताई गूंजत है, हमको काट देते सारन बाबू, हम पगला गए। भाई, इहे तो करबा हमका। तो बाबू बहुत हरामी बाटा, जान ला। हाँ, एक नंबर का तू कुत्ता आदमी है। अरे, हम यहाँ बैठा है, वो कहती कुकुर कहाँ, कुकुर बिलार देखा था। कहाँ बाबू? हमें ऐसे यहाँ बैठा है, यहाँ बाटे। हाँ। अच्छा, अच्छा बाबू, यहाँ हाँ, कदम बैठा बाबू, मसेरी पलंग हाँ, पलंग में बैठा है। अच्छा, अच्छा, ठीक। बहिरवा का आदमी कहाँ गवा, ओकर पता नहीं लागत है। आज बहिरवा है बाबू, ओकरे हम गाड़ी से पूड़ी निकाल ले, पूरा जान ला बाबू, पूड़ी खाए में बहुत औकात हो गया बा। अरे, हमको बहुत गिराइस बाबू, हमरे कुल पैंट हवा गंदा हो गए। क्या बा? हाँ? आंधर भाई के लकीर नहीं छोड़ के चला गया अपना पूड़ी खाए। हाँ बाबू। आवे तो आज को मारी सारे के आवे चलो ठीक है। हाँ। कुछ बाबू कुछ बनाए बाटे खाना वाना कि नहीं? हाँ, करेला बना है, करेला रोटी करा भाई खाया। हाँ बाबू, हमें भूख लाग गया है इतनी देर पैदल, हम तो कहे आज लागत है हम हेराई जाबे जंगले में ही। नहीं बना बा, मिले जौन कुछ बना है यही क्या ठीक है बाबू, हाँ। आओ चली खाई ली जाए दोनों जने, हमका निकाल नहीं, देख ले जा, वो कराई, वो को तो मड़ाई सारा आदमी गिरे कूदे। अरे जा, जा बाबू, चला हमका खनवा निकाल दे, खाई लीन जा। जा। चला। तैं पकड़े ले बाबू, हमके चला। ले आए, चला। पकड़े ही। चला। अंधरवा जहरीला कहे रहे ही गार्डन में रुका, लागत आज चली गई का? जाई देखी घरे गए हैं का? बाबू, अंधरवा जहरीला आई। अरे, तू कहाँ ओका छोड़ के चला गया रहा? पूरी खाए गिरत पड़त आए है। अरे, हम कौनो तरह वह खाए के जाए के पहुड़ा बा। अब देखा, हम कौनो काम से चला गए, काहे ओका गार्डन में बैठा? तो काहे छोड़ के तू ओका चला गया? कौनो काम रहा, हम चला गए। अच्छा, कहाँ बाटेन? गा खाए के सोवत आए यार, देख। देख, कहाँ गए? इनका भैया, ये हम ना ढूंढब। चल, यहीं बैठी हम। अब इनके लगे जाब तो अब इनका चार बात सुनइहैं। इनका भैया का बताई, इनका हम इनका बरबरइहैं, का करी अब। चला, हम यहीं बैठा रही। हाय, हाय बाबू, हमसे कहे नहीं। अरे बिसैलवा, बिसैला। अरे कंचोदा अंधरा भैया, हम हियाँ ही। कहाँ बात है? या देखा, कुर्सिया बैठा ही। अरे, हमार चश्मा टूट गवा काई। अरे भैया, तोका देखात नहीं का, हमका मार देता है? कहाँ बाटे तू? कहाँ बाटे? हैं? हमार चश्मा टूट गया। ससुरी का। एक, ले, कहाँ बाटे रे? ले, पकड़। ए मुलावा। कहाँ? ले, एक बनवा दे हमार चश्मा। तनिक जाए के। और का रे? तो हम तो अंधरे सही, तोहरे आँखी में कंचोदा चापे यार, मूसर घुस गया है का? तोका तनी दूरी से रही तो तबे नहीं कह दे के भैया हियाँ हम बैठा ही। बतावत तो वही कब से। बतावत का बा? और तैरे हमका नौतवा लिया गए हैं, सारे हमका गार्डन में बताए के बैठा दे, हम हुआँ खेते में पूरा गिर परत रहे यहाँ। तू कहे चला आया, हम गए रहे कोनो काम से, आई गिरे तोका ढूंढत रहे, मिलबे ना भया। ढूंढे नहीं सारे, हम गिर परे हुआँ, हमारे गाड़ी के जान ले एकदम बद्दी ढील होइ गया, हम कुछ समझ में हमरे नहीं आवत रहा। हाँ? तोका बतावे के नहीं चाहिए? हाँ? हाँ। तो? और तू का करते यहाँ? तू बैठ के कुछ काम धाम तोका नहीं है, बाबू के हाथ बटावे के चाहे जाए के, हाँ? तोरे समझ में नहीं आवत, हैं? रमुआ के मर्जी, कुछ काम धाम नहीं करे का, ऐसे नहीं करत रहा थी। रुका, हम आवत ही पानी लेके आ। हाँ, लेके आओ जल्दी। बिड़वा, आ बिसेलवा, बिड़वा कहाँ बा? हाँ, बिड़वा तोरे पिछुआ बैठा। बैठा। अच्छा ठीक बा जहरीला भैया, बाबू कहाँ गए? बिसेला, बाबू गए नदी के तीरे लकड़ी तोड़े। अच्छा। अच्छा भैया, तहार दिमाग खराब है का? काहे रे बहिरा? जौन बाबू ए उमर में छिनारा करे लड़की लइके गा बाटेन। का रे बहिरा सारे, तोहरे बोले के तमीज नाई बा। तू तो कंचोदा हा, तोका तो दिखाबो ना करत, हम कमीज पहिरे अही। का रे बहिरा सारे, तोहरे बोले के तनिको तमीज नहीं है। अब हमें लगे से भाग जाइए तो बताए देता ना है तो भाई, तोको भाई हम थोबड़ा तोड़ डालता है। तू कंचोदा भैया ही बैठा रहा, हम जात ही।